हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे रामा, रामा। चलो भाई, देखो अब मैं क्या का हो? हरे राम। और? रामा? हाँ। आज सुबेर होइ गया, कुछ काम धंधा है कि नाहीं और? देखा, आज हमार देश आजाद भा रहन। अच्छा। आज के दिन हमहू आजाद ही, काम धंधा के बात जिन करे। क्या बात कर रहे हैं? हाँ। अच्छा। और आजाद से की शायरी याद आई गया। अच्छा, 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 सुनावा। सुनाई? हाँ, हाँ। आजादी के इस पावन अवसर पे सूरज की किरणों से आंखें खुल नहीं रही हैं। हाँ। हम सुबह से तुम्हारी बुआ को ढूंढ रहे हैं, वो हमें मिल नहीं रही। जब रहिहैं तब मिलिहैं ना यार। काहे? तो चली गई अपने घरे। अच्छा। तो वहीं की हेरत हा। बात तो सही है। अच्छा, तो फूफा के साथे? और केकरे के साथ गई है यार, तू बतावा तो। कहाँ बा घर, बताओ, मिल ले। वही अपने घरे यहाँ यार। बड़ा हरामी हो बेटा। अच्छा भाई, आज का का भा रहन है आज के दिन? आज के दिन गांधी जी पैदा भा रहेन। और? और आज एक दिन लगभग मर गया रहेन। अच्छा। हाँ। और? और आज के दिन अम्बेडकर साहब चुनाव लड़े रहेन। क्या बात कर रहे हैं? अच्छा, कौने पद से? सभासद से या चेयरमैनी से? नहीं, संविधान से। संविधान लड़े रहे। अच्छा, संविधान लड़े रहे। अच्छा, और कुछ ना भा रहा आज के दिन? आज के दिन हमरे पापा के बियाह भा रहन। हाँ, हाँ, और आज के दिन का भा रहा? और आज के दिन हमार छोटको भाईवा पैदा भा रहन। अच्छा, अच्छा, तुम नहीं पैदा हुए थे? नहीं। और आज के दिन मोदी हाँ, हाँ। चुनाव लड़े रहे। हाँ, हाँ। कौने सीटे से? कितने तेजस्वी लोग हैं। बस एक सीट से। कितने शानदार विचार रखते हैं जी। बस एक सीट से। हाँ। आप कहाँ के ज्ञानी बाबा? माने पूरा लंठा यहाँ का यार? काहे? हाँ? 26 जनवरी आय आज। तोहका कुछ पता है कि नाहीं? बात तो सही है। आज 1 जनवरी आ। हाँ। 26 जनवरी न बा। अच्छा। हाँ। 1 जनवरी आज। जनवरी एक्कै ठी आवत ना, 26 ठी कैसे आए? तू वहाँ लंठ। अच्छा। समझा? और आज के दिन तू हमका पकावा ना, यहाँ से निकल जा। चला जा। कैसे कैसे लोग रहते हैं। बैठा तो शांति से बैठ गया, और ना यहाँ से उठ लिया, चला, हमका आराम करे के। आज के दिन केउ हमसे बात ना करे। क्या बात कर रहे हैं? हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, कृष्ण, निकल बे।